हे जिज्जी, बिट्टी जब से अपने ससुररिया से लौट के आए हैं, तब से बड़ी खुश हैं। ए ललका बहिनी, काहे ना खुश रहे हो? नवा नवा गहना गुरिया पाए हैं, नवा नवा घर दुआर पाए हैं, नवा नवा दुल्हा पाए हैं, तबो न भला खुश हुए। सही कही बड़की जिज्जी। नाही मने जिज्जी, दुल्हऊ मन का अहैं, तब्बे खुश हैं। हाँ, ई बात तो सही कहे ललकी, दुल्हऊ तो फुरै नीक है बिट्टी के। बहुत हंसलुआ मनई है ना जिज्जी? हाँ बहिनी, जब से आए हैं बराती, तब से जान लिया हंसते मुस्कियाते रहे और हंसते विदा होइ गए। से मनई नीकौ लागत है जिज्जी। और का बहिनी, जे गोबड़ौला ऐसे मुँह फुलाए रहत है मनई, ओकर देखे हमार देह बरत है। ए नहीं तो। लेकिन एक बात और बा बड़की जिज्जी, जे तिनची सानित मनई रहत है ना, ओकर चंचले मनई मिलत है। हाँ, हाँ, दखिनाही एकदम सही कहे। अगर लड़की शांत रहिहै तो लड़िका चंचल मिले, अगर लड़िका चंचल रहे तो लड़की शांत मिलिहै। अरे ललका बहिनी, हमरे तो दुई के दूनो जने खुराफाती, न वही कम न हम। चला बहिनी, आई गई बिट्टी, अब आज चली बधरौन उधरौन सेरुआई दिया जाए अपने सब, इहो मिले छुट्टी बवाल। हाँ जिज्जी, अब इहे एक रसम और बाकी बा, इहो पूर कई दिया जाए, छुट्टी मिले। तो जिज्जी, बधनौरे खाना बनावत यहाँ कुछ गीत गौनई गौबू कि नाय? तो कढ़ौती नाय, अब हम पुड़ियौबे करब। निहुरी गेंदवा मरई बन्ने आवई मोरे अंगने। निहुरी गेंदवा मरई बन्ने आवई मोरे अंगने। हो देखा, एकरे गवा भुलाइन गयन बहिनी। आ जिज्जी, एक ठो कढ़ौबो की कहीं भुलाए गई। दूसर गावा जिज्जी, दूसर। दुल्हे नादान रंगा खेलायु ना जानई हो। दुल्हे नादान रंगा खेलायु ना जानई हो। दुल्हे के सिर पई ओ मौरा सोहई हो। दुल्हे के सिर पई ओ मौरा सोहई हो। मौरी के ऊपर ऊपर रुअरी कई बहार चले, रुअरी कई बहार चले। मौरी मा सीसा बन्ने तेरा इंतजार करे। ई काव जिज्जी? फिर ये हमको हमा गाय दिहु जिज्जी? मौरी में सीसा वाला कहाँ आएगा? ओ देखा बहिनी, गावती रहन कावन, गावे लागेन कावन। का करी रे ललकी, जब से ई गवनवा बियहवा भदरान ना, आ चारी बरिया रोज रोज गावे जाए के पड़े लाग, तब से तो हमार दिमागवा जैसे एकदम कंफ्यूज होई गवा। ये हमक गौनैया वा हमा गाई थई, वा हमक गौनैया वा हमा गाई थई। ए, नाही तो बहिनी दिमागवा एकदम भरमित होई गवा बा। अच्छा जिज्जी, अब तू रहाई दिया, हमरे सब गावत हई। मैं अपने श्याम का दखिनवा ना जाई देबई। मैं अपने श्याम का दखिनवा ना जाई देबई। जब तोहरे भूख लागे हमसे बताई दिहा। जब तोहरे भूख लागे हमसे बताई दिहा। लड्डू यौ पेड़ा है लावा आवा बसाई देबई। मैं अपने श्याम का दखिनवा ना जाई देबई। लड्डू यौ पेड़ा है लावा आवा बसाई देबई। मैं अपने श्याम का दखिनवा ना जाई देबई। ए देखा, बैठ गए हैं तीनों जनी, दयु कराची। अरे कितौ गौनइये गाय लिए तू, और कितौ खानवा बनाई लिए तू। आ जा अम्मा, का हुआ मुँह लाए हमरे सब खानवा बनावत हई? खानवा तो हथवा से बनावत हई ना। दाल भात चुरत बा अम्मा, तो का हुआ भदेलिया में हथवा डाई दी कि मुँह डाई दी हमरे सब? करे ये दलिया भतवा खाली बनउबा, ये दलिया भतवा चढ़े? वही तो कही अम्मा, केवटी दाली बनाई लिया आओ, भात। तोहार कान सबले ज्यादा फैलहर बा मोटका, तू ज्यादा सुनत हिउ। हम कहेन सब पहिता के दाली बनाई लिया, भात बनाई लिया, रोटी बनाई लिया, और बरा छानी लिया, दो चार ठो पूरी छानी लिहो। त कहत यहाँ दाली भात लिच्छे कह रहन बनावे का। ए, दाली भात लिच्छे जात है बधनौर में सरुआवे का? हाँ, और कहूँ देखे रही हूँ? तोरे नैहरवा में ना कभो भवा रहा क्यों बियाह? अरे अम्मा, भावा त रहा, लेकिन हम तो खाली खाए वाली पार्टी में रहत रहन, बनावे वाली में थोड़ा। हाँ? अरे त अम्मा, पहिले काहे नाय बताई कि पूरी छाने के परे, बरा छाने के परे? नहीं, अब तक छानी वानी ना लिहे होई थी। हाँ, अबहीं दाल भात चुरबई नाय कीन, दाल भात चुरत चुरत संझा होई गए, अब तोहार बरा पकौड़ी देखा कहिया बनी हुआ था। अम्मा हो, तू बताई दिया खाली काव काव बने के बा, बस ओकरे बाद बनावे जिम्मेदारी हमरे सबके बा। बताए तो दिहन, कई दाई बताई। सब पहिले दाल बनावा, भात बनावा और रोटी बनावा, आ पूड़ी छाना दुइ चार ठो, आ बरा छानी लिया। हाँ, तलवा दुआरे जाए लागियो, तो वह पतरी जवन बची बाटे, पतरी ले लियो, प्लास्टिक वाला गिलास ले लियो। हाँ, हुआँ कुल लड़के खइहे तो हाथे में ना दियो, ना हाथे में पकड़ाई दिया। वही पतरी में बकायदे दे दियो, अपन बैठी बैठी खाई लेइहे। गिलास में पानी दे दियो, पी लेइहे। एक ठो बल्टिया ले जायु, एक ठो लोटा धैली वही में, बल्टी ले जायु अपन, वही सरकारी नलका बा, वही राही पानी भर लिहु। तब अम्मा, जौन गगरिया में जाला भरा बा, उ का होए? जौन कलसवा भरा रहा, कलसवा। हाँ, उहे तू सोचतिया, उहे पी जाए का? अरे, वका आँखी में लगाए जात है, आँखी में छींटा मारा जात है, तौने आँखी वाँखी ना पिराए। तलवा दुआरे जतनी मेहरारू, लड़िका, सयान, बूढ़, पुरनिया, चाहे जे गवा रहे, सबका आँखी धोवाए दिया जाए, सबके ऊपर छींटा मार दिहु पानी के। हटा बहिनी, जाई लाई हम अटवा सान ली झटपट। अच्छा ठीक बा अम्मा, अब जा तू खटिया बिछाए बैठा आराम से, हमरे सब दाल भात बरा पूड़ी कुल छान लिया, बनाए लिया। हाँ, हम जात हई, जल्दी जल्दी बनावा। हुआँ आधी रतिया के ना जाए बा बंधरा सेरुआवे। अंजोरे अंजोरे जा, अंजोरे अंजोरे सेरुआ के चली आवत जा। ए बस अम्मा, अब बन चान बा, ये दलिया घोंटी दी पाके, हिंगिया उंगिया डार दी, दू ठो खटाई डार दी, भतवा चुरिया चान बा, उतार के रोटी बनाई लिए। बस जान लिया बनी का खाना। आ यही अटवा मा के चार ठो पूड़ी छानी लिया, आ बरा छानी लिया बब्बे, उड़द दलिया पीस के। अरे खाली मुँह ना चलावा मोटका, हथवा चलावा, हथवा। हैं, बतलाए से ना जल्दी होए, बनाए से जल्दी होए। बना हाली हाली। का जानी कई रोज लागत इनके सब जनी का दाल भात रोटी बनावे में। तनी देर में तो हम पचासन मनई के खाना बनाई देहे होइत। घुरे टु घुरे का जानी कतनी देर लगावत ही। ए जीजी, अटवा सानी लाए है, ये रोटिया बनाई लिया झटाझट, और इमा के पुड़ियो छान लियो, और चार ठो बरवा। हाँ जीजी, गाना वाना गावा का ठौरे, और जल्दी जल्दी बनी जाए। गहिर नदिया हो, गहिर नदिया, पनिया हलकत आवे। गहिर नदिया हो, गहिर नदिया, पनिया हलकत आवे। बन्ना के सिर पे ओ मौरा सोहै, दुल्हे के सिर पे ओ मौरा सोहै। बचाओ मलिया हो, बचाओ मलिया, मौरी भीजई ना पावे। बचाओ मलिया हो, बचाओ मलिया, मौरी भीजई ना पावे। गहिर नदिया हो, गहिर नदिया, पनिया हलकत आवे। अरे हे मोटकी, बनी भय दलिया कि ना बनी भय अबहीं तुअर? हाँ अम्मा, दलिया घोइटे हई, पाकत ही बिया। हिंगिया डाल दिहन, खटैया डाल दिहन। ए चूल्हिया में ना सब जनी अभिरी रहा। जा तिनची गउवा में सबका जनाए आवा, टोला पड़ोस का, नाहीं तलवा दुआरवा के ले जाबू। जा बला ला चटकिलिया उटकिलिया का। सब कह दे आवे, बधना सरुआवे चले। बिना कहे त एका मोटकी कुछ अवगत बाई ना आई करत। अरे आय अम्मा, तुहू एकदम ताता मार बुलबुला निकारे पे लागी है। हम कहन पहले खाना वाना बनाई धई दी सेराए, तब लागे बलाई सबका। आ तू मार एकदम जीव खाए है। अरे मोटका, तोहरे भरोसा रहब ना, तो 12 बजाए देबू बधना सेरुआ में, 12। अरे अम्मा, तुहू एकदम जीव का आफत के है। अब्बा कहन खानवा बनैली, तब लागे सबका जनावे जाई। अच्छा सुना, यहाँ बनावे और तू जा घर में सबका जनाए आवा। कीला खिया, पतरका खिया, गंगापुरा खिया, रामगढ़ा खिया, रुरुआ खिया, सबके खिया कह दियो। ऐसे पाँच छठ कन्या बटुअरे आयु, नान्ही नान्ही। छोटुआरे रहे, ज्यादा बड़ुआरी नाय। ए अम्मा, नौर करवावे जाती है कि कन्या खवावे जाती है? कन्या बलाई लाई। सुने रहन नवरात कन्या खवाए जात है। आई बंधनौरवा सरवावत के काव कन्या बलावती है तू अम्मा? अकिल सहूर नाई ना, तो जैसे जैसे कहती वैसे वैसे खाली कह आवा, ज्यादा पकड़ पकड़ ना करा, मोटकौ नाही तो। केथुक ताई बलावत है, केथुक ताई बलावत है, अबे हे, तेरा का बुआ धन गांठ हथी। कुछ ना, ललकी दखिनाई अभी संभाल लेइ है, दाल भात बनाई लिए, रोटी बनाई लिए, थोड़ी चार ठो पूरी छानी ले, अब 12 छानी ले। तू जा सब उठा जल्दी। अच्छा ललका दखिनहा बहिनी, तोहरे दुनो जनी देख लियो, बनाई लियो जौन जौन कहती है बूढ़ा, जाई हम सबका जनाए आई। नहीं बहिनी, टाइम पर सब अइहैं ना, तब बहुत लेट होइ जाए। ठीक बा बड़की जिज्जी, जा, जा, जनाए आवा। ठीक बा बड़की जिज्जी, जा, जा, जनाए आवा। जा, जा जिज्जी जा, हमरे सब हियाँ संभारी देबै, जा जल्दी जनाए के आवा सबका। ए जिज्जी, वैसे चार छह ठौरे कन्याओ हेरे आयो, कन्याओ तो टीकी जात हिन, पाँच ठो कन्या, एक ठो बरुआ। अरे बरुआ परुआ का हेरे बा, कलुआ बाई नाई। अच्छा तो जिज्जी, कन्यावन का बलाए आयो, कन्यावन का। ठीक बा, जात है, जल्दी जल्दी बनाओ खनवा तनहन। हमर बूढ़ा, बूढ़ा, हमर बूढ़ा तो प्रेम से ना बोले, जब बोले तो काव काव। जब बोलई तो काव काव बोलई। काव कहियो मोटका, काव कहियो? अरे मोरी बहिनी, बूढ़ा सुनि लिही का? चली बहिनी, अब खसक ली ना, अब दुइ चार गारी और पाई जाब। हमर बूढ़ा, बूढ़ा, हमर बूढ़ा तो प्रेम से ना बोले, जब बोले तो काव काव बोले हो, जब बोले तो काव काव बोले। नहीं जा मोटका, भाग काहे गई? रुकी रहा, आवा, आवा। अब मोटकी गई बा जनावे, और तोहरे सब जनी जल्दी जल्दी कुल बने के रेडी करा। अरे ठू थरिया में निकाल के धई दिया, सेराई जाए। का हुआँ जरते लइके जाबू? जरते परसाद बनत है। तब का अम्मा, गरमे गरम लइके जाबे करब, तौने लड़िकवे बढ़िया प्रेम से खाई लिहे। पहिले जमाना नाहीं ना अम्मा कि सान गोज के दिया त लड़के खइहें। बढ़िया पलटा लइके जावा जाए, अच्छे से आपन वही दाल भात पलटा लाए, मिलाए मिलाए और पतरी दई के दई दिया जाए, खइहें। अब फाइबर वाला गिलास लइ जावा जाए, वही पानी दे दिया जाए, पी लेइहें। अरे अब नहीं, नहीं पता है, आइ गए नवा नवा सिस्टम चलाउबू। हमरे आगे आए हैं, हमका सिखावे, नवा नवा सिस्टम चालू करती हैं। अरे अम्मा, अम्मा, नवा नवा सिस्टम का बाटे? अब वह तीन चीज साफ सफाई से हमरे सब कहत है करे का, तो तू कहत ही नवा नवा सिस्टम। हाँ, हाँ, पैसवा फरद हइये बा, पतरी लइके जा, गिलास लइके जा, हमरे सब रहत रहन, वही हाथ हम दे दियत रहन, लड़के खाए लियत रहे। ये अम्मा, बिना हाथ वाथ धोए खाए के नाहीं चाही। लड़के पता नाहीं का खेलत रहे, कूदत रहे, काव लगाए रहे, काव नाहीं। अब हाथ, हाथ में गंदा रहे घात तो वैसे खाए लगिहैं। जतना त अम्मा हमरे सब खवाउब ना उनके सबका उतना नुकसाने कई जाए, कौन फायदा? अरे तू सब जनी बड़ी पंडिताइन बानी है, जा, लइ जा फूका। तो अम्मा जा, तुहे जौन करे क होए करा, बंधनौरवा हमरे सबका सेरुआ बा, हमरे सब सेरुआ आउब। ए नाही तो अपना मूड खराब करत या हमरे सबका। अरे हमार माई होइ गए है ना, बहुत तोहार मूड खराब होत है। अरे दखिनाही तही मुँह बंद कइले, उनके मुँह तो बंद हुए ना। उखल पड़े बुढ़ाई से बरर बरर करे, अब हम कुछ बोलबे ना करब। हाँ, जल्दी जल्दी बनावा, गुनुन गुनुन ना करी हमसे, हैं? हमका सिखाइहैं, हमका, हैं? अनारकली का सिखाइहैं। ई ना जानती हैं कि जवन ये हमका सिखावती हैं, वका हम 10-20 साल पहिले सीख के बैठी हई। हाँ? बन्ने छड़िया ना मारो, बन्ने छड़िया ना मारो, मेरे लग जाएगी। ओ बन्ने छड़िया ना मारो, बन्ने छड़िया ना मारो, मेरे लग जाएगी। ओ बन्ने छड़िया ना मारो, बन्ने छड़िया ना मारो, मेरे लग जाएगी। तेरे मौरा की झलक, तेरे मौरा की झलक, मोरी मौरी लग जाएगी। तेरे मौरा की झलक, तेरे मौरा की झलक, मेरी मौरी पे लग जाएगी। ओ बन्ने छड़िया ना मारो, बन्ने छड़िया ना मारो, मेरे लग जाएगी। ए वरौनी के माई, कहाँ गई हो? ए, कहाँ हयू बहिनी, घर दुआर छोड़ के भाग गयू का? अरे का वा जीजी, काहे के घर दुआर छोड़ के भाग जाबे? आय बहिनी, कब से गोहरावत हई, तोहार पता ही नाहीं ना, का जानी कहाँ निपुत्त होई गए हयू। अरे जीजी, यही भीतरिये तो रहन है। हाँ जीजी, कौनो कामे से आयु का? कामे से ना आए ही का बहिनी, सत्ती आ रही हम तोरे खिया आए ही टहरे घूमे। अरे हाँ जीजी, मने कौने कामे से आए हो बतावा फिर। अरे बहिनी, भतीजिया हमार लौटि आई अपने ससुररिया से, तो ये जुनिया उहे बंधनौरवा सेरुआवे के बा। हाँ, हाँ, मौरिया वौरिया लइके आइन हुए, सेरुआई दिया जीजी, सेरुआई दिया, दिनो बढ़िया बा आज। हाँ, तो चला सब जनी, चला हुआँ सब तैयारी होई गई बाटे, खाना वाना बनी गवा बा, और लइके चला सब जनी सेरुआई आई। अच्छा ठीक बा जीजी, तू चला औरो सबका जना आवा तबले, तबले हम सब्जी उब्जी काट के धई दी, तिनची मसाला वसाला पीस के, जुहा जुगता के धरे रहब, नहीं बे हुआँ से लौटत लौटत अन्हियार होई जात है, तबले जुहाई रही ताई झटपट बनाई ली खाना। अच्छा ठीक बाटे, जा फिर बहिनी जल्दी जल्दी जुहाई के धई दिहू और जल्दी आयु। हाँ हाँ जीजी, तुरंत आउब हम। ला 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 ला। चली चटकीला खिया जनाई दी, रमगड़ाहव खिया जनाई दी, रुरुआहव खिया जनाई दी, और गंगाराम के माई खिया जनाई दी। ई गुड़ियावा घरे जाए के बा, और चंपा कली घरे जाए के बा। चला थाई बहिनी, पहिले धई दिया भात चुरी जाए, और वहरी भात चुरा करे, एहरी सब्जी काट ले, मसाला पीस लिया, ओकरे बाद ढाप तोप के चली जाबे। बहिनी आउब तो भात चुराउब, फिर सब्जी बनाउब, तब रोटी बनाउब, हमार बुढ़वा चिल्लाए लागे। सीधी सड़क चली जाना, किसी से बन्नी दिल ना लगाना। अरे सीधी सड़क चली जाना, किसी से बन्नी दिल ना लगाना। दिल तो लगाना अपने प्यारे ससुर से। तीसर की बहू कहला ना, किसी से बहिनी दिल ना लगाना। और का बहिनी, ससुरारी अउते सास, ससुर, जेठ, देवर, देवरान सब, एहमा सब मा मन लगावे के चाही। अरे दिल तो लगाना अपनी प्यारी सास से, दिल तो लगाना अपनी प्यारी सास से। दिन की पतोहू कहला ना, किसी से बहिनी दिल ना लगाना। दिन की पतोहू कहला ना, किसी से बहिनी दिल ना लगाना। अरे ए बंटिया के माई, बंटिया के माई, अरे हायो बहिनी घरा मा? का बा जिज्जी? अरे बहिनी, तू तो लागत बा जैसे दबान है कहूँ। का बा जिज्जी करती है? कर तू तिनची बहरवा। नाहीं कहा हमहिन घरा मा आई जाई। अरे आई जा जिज्जी, आवा पकौड़ी उकौड़ी छानी खा, तब जायू। अरे बहिनी, पकौड़ी उकौड़ी ना खवावा हमका, ना बुढ़िया हमार पकौड़ा बनाई दे जानियो, देर लागे त। बहरवा निकरा, कुछ काम बा। हाँ जिज्जी, का कहत है? अरे बहिनी, चलत हई बंधरौर सेरुआवे, चलबू ना? चला आए हई बलावे। अरे जिज्जी, बंधरौरवा सेरुआवे जात हयू? हाँ बहिनी, वही ताई ताई हई बलावे। चला जल्दी, सब तैयारी होई गई बा। अच्छा जिज्जी, 2 मिनट रुका, जाई अपने बूढ़ा से बताई दी, और घरा वरा बंद कई दी, ताला मार दी घरा मा, तब वही लागे चली। अच्छा बहिनी, तू ताला वाला मार के जल्दी आवा, और चली हम दुई चार जनी और बची है, उन्हों बताई दी। हाँ, हाँ, ठीक बा जीजी, चला बताई दिया, हम आवत है तुरंत। मोरे पिछवरवा लवंगिया कई पेड़वा, लवंगा चुअई आधी रात। मोरे पिछवरवा लवंगिया कई पेड़वा, लवंगा चुअई आधी रात हो। लवंगा काटई बाबा पलंगा सलवई, चरऊ कुअने पावा लगाई जी। लवंगा काटई बाबा पलंगा सलवई, चरऊ कुअने पावा लगाई जी। बतावा भला, एतनी देर से गए हैं मोटका सबका खिया जनावे, अबहीं ये जनाई के नाई लौटी पाई। का जनी आपन गउँवा छोड़ के पुरवा पे चली गए मोटकी। अना लिया अम्मा, आई तो गयन मारी गोहारी लगाए है यू। ए नहीं तो। अरे कहाँ चली गई रही मोटका? गौरा घाट चली गई रही का? अरे देरी लागत है जनावत सबका। एतनी देर में तो हम पाँच गाँव नेवता दे आए हुई थी। अरे आ अम्मा, तू तो यस कहत हू कि जैसे मुरई गाजरिया भस्स से उखाड़ के लइके भागी आई। एकरे घरे जाई तो सब अपने अपने कामे में भिरान रहे, कहाँ रहे कहाँ नाय, सब गोहराई तो सब आवे, तब सबसे बताई, तब फिर दूसरे खिया जाई, तो टिया में ना लागे। अरे मोटका, तोहार सहुरवा बड़ा नीक बा, जहाँ खड़ी होई जात होबू तहाँ फसर फसर बतलाइन लागत होबू बहिनी दीदी से। हाल भुलाई जाबू फिर कि हमें काव करे के बाटे, बतलाइन में ध्यान होई जाई तोहार। अखिया काढ़ के हमका घोइरू ना मोटका, ना अखिया तोहार काढ़ लिया गट्टा एस दवन लखत यहाँ टुकुर टुकुर। ए, जल्दी लइके आवा कुल सूप ऊप, ले धरा हिया जुहावा जुगतावा। हाँ जइहैं वहीं अटकिन जइहैं। उनके दू जनी चूल्हिया पकड़ के बैठी हैं कब से, कब से कहत है जल्दी जल्दी फटाफट बनाए के खाना पीना रेडी करे, हरी लावा। त का जानी कवन व्यंजन बनावत हैं, दाल भात, दुई ठू पूड़ी, दुई ठू बड़ा छाना में इनके सब जनी बेलवा का बियाह होई जात बाय। का बताई बहिनी, ई बुढ़िया का मुँह हुआ कि बर्राव। हे बहिनी, मुँह नाय पिरात बुढ़िया का, यक्कै सांस में 72 बात ही कहत है। दिन भर यह जान लिया बहिनी, पर्र पर्र चर्र चर्र लगाए रहथिन। लो पड़ोसी सुन सुन एकदम अकताई जात हई है बहिनी। काव कहियो मोटका, काव कहियो? अरे अम्मा, तुहै नाय कहत है, हम ही कहत है ना कि टोला पड़ोस वाले मनई सब आवत हई है। बलाई के आए है मोटका तई है ना, कौनो तैयारी किही हुआ बही? लावा जल्दी जल्दी सूप ऊप ले आवा, डेउरा ले आवा। आ हाँ, जौन अथुआ मा का, हियाँ मा का कुल सामान बाटे, बांधा बूंधा रहा, पाता वाता, कुल इकट्ठा बटोर के करा। ठीक बा अम्मा, तू बतावा, हम हाली हाली कुल लइके आवत हई। अरे बतावे का बा मोटका, बुढ़ाई जाबू तबले कुछ तुहे पता ही ना रहे, हैं? सेंदूर ले आवा, और एक ठो कटोरिया में तेल ले आवा थोरी के। तने सुपवा लाए परछे रहन बियाहवा में, सूप ले आवा, और बाती बार लिहू, पिसान धई लिहू थोरी के, दाली धई लिहू, गुड़ धई लिहू एक भेली। जा कुल धई के लइके आवा। हाँ, एक डेउरा मा गुड़ फोर के धई लिहू दुई तीन भेली। अब्बे जब बधरौरवा सेरुअबू सब जनी, त सातों सोहागिन जतनी जनी रही है, सबका खवावे के ताई लागे। अब दलिया भतावा, दलिया भतावा के खाए अम्मा? अरे आ मोटकी, मोटकी, राम धे। अच्छा, अच्छा अम्मा, जान गए, जान गए। जान गए तो जा मोटका, जल्दी जल्दी लइके आवा जौन जौन कहन। है नहीं तो बुढ़ाई जइहैं मोटका, इनके एक पैसा का अकिल ही ना होए। जाई बहिनी, ले आई हाली हाली जौन जौन बूढ़ा कहती है, नहीं ऐसे चिड़चिड़ावा करिहैं। कुछ कुछ तो बहिनी हम जान बूझ के बुढ़िया चिड़चिड़वाई थी। हैं, हम कही चला कुछ तो एनर्जी खतम करा। हाँ बहिनी, बुढ़िया जब हमार चिचियात है ना, तब हमार बड़ी मजा आवत है। ए मारा बहिनी, और हम भुकुआई थी। हाँ? कहो गुठला बहिनी, केकरे केकरे खिया जाना आए रही हो? अबहीं ले केउ जनी देखाई नाई परी। अरे भौजी, जेकरे जेकरे खिया कहे रही, वही वही खिया तो जनाए रहन है। जा बहिनी, बूढ़ा हमका पठे रही जनावे के, आ हम सोचन मसरे मसरे जाबे, तो देरी लागे। जौन मारा तुहका पठाई दे रहन, तवन हो देखा, एको जनी देखाई नाई परी न बही, का जनी कैसे कहे रही। अरे भौजी, बहिरे के तो बहिरे के, घरहिन के मेहरारून का नाई पता बा। का जनी कहाँ गई मझिला भौजी, का जनी कहाँ गई छोटकी भौजी। अरे और तब और बहिनी, जब बूढ़ा के नाई पता बा, बूढ़ा का जनी कहाँ उड़ी है, तब और हम काव कही। कहाँ उड़ी है मोटका, हम गए रहन कुदारी लावे। अरे अम्मा, हम ना जानत रहन तू कुदारी लावे गए हो। आवा, आवा हो चटकीला बहिनी, बैठा, बैठा, लावा टीकी टाकी, चली जल्दी ना, अब रात ही होई जाए बंधनौरवा सरुआवे में। आ जीजी, खाली हमहिन का अकेला टिकबू, और सब जनी कहाँ गई? अरे बहिनी, देखत तो है, हमरे घरहिन के मेहरारू का जनी कहाँ घुसरी है, ना निकरती है। अरे खाना वाना बनाई ले हैं, कवन दिक्कत बा, सोचत है ना आधी रतिया चली बंधनौर सरुआई वहीं। मझिली, ए छोटकी, अरे सोइ वोइ गयू का दूनो जनी कि आधी रतिया जाबू बंधनौर सरुआवे? हाँ ना लिया जीजी, हम बैठ गए, हमका टीका टाका, अब जे आए वका टीकी। चटकीला का छोड़ा जीजी, हे लिया हमें पहिले टीका। अरे भाग आवा ललका जीजी, भाग आवा, बूढ़ा बहरिया ताकत है। लावा हो जीजी टीका हाली से, बूढ़ा देखई ना पावे। हाँ, हाँ, हेला, हेला, मुड़िया लटकावा, सब जनी टीकी दी। कहो चटकीला, पहिले तेलवा टीकी, तब ओकरे बाद सेंदुरवा टीकी ना? हाँ, हाँ जीजी, पहिले मथवा तिनची तिनची तेलवा लगाई दिया, तब सेंदुरवा लगावा। अच्छा, आवा, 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 लटकावा सब जनी मुड़िया। लिया बहिनी, तोहरे सब जनी तो टीक दिहन, अब काव करी? ए हदिया खा मोटा काव काय, बुढ़ाई जइहैं, अकिली ना होए। अरे पहिले भुइयां में टीके के रहा धरती माई का, कि पहिले सोहगनिया टीक दिहो? अरे हो देखा अम्मा, हम तो भुलाइन गए, ये ना हो सब जनी नाई हमरे ध्यान देवाइन। अरे तो जीजी अब काव करबू, जब टीक दिहु तो टीक दिहु, अब धरती माई के टीक दिया अब से। हाँ बहिनी, धरती माई भूल चूक माफ करे, लावा टीक दी। आ हे भौजी हे, कन्यावा त अउबई नाई किहनी अक्का। वाह दिया खा, अबहीं कन्या नाई आई अक्का। हे जीजी, कुछ ना त एक बरुआ एक कन्या जरूर चाही। हे गुठला बहिनी, यही दुआरवा खड़ी होइके गोहराई लिया तू, चमेलिया का या कलुआ का, उन्हीं दोनों मिलक बलाई लिया, उन्हीं दोनों मिलक टीक टाक दी। अरे मोटकऊ, तूसे कुछ ना होई सा परे। हाँ, तब के हमका कहत रही, माँ बूढ़ा कहाँ उड़ती है? यक्कौ काम ना न कि सुबीते कइलिए, हमही ना कुली जुहाए होई, तबही देखा इनका बदनौर कहिया सरुआई जा। अरे अम्मा ही नवा नवा कर्मठ करत यहाँ त का जाने। अरे आखिर तू न बतउबू त के बताए? उहई तौ हो बहिनी, लेकिन बूढ़ा हमरे समझबई नाई करती। चमेलिया, ए चमेलिया, कलुआ, ए भैया कल्लू, चमेली, ए बिटिया चमेली। का हुआ दादी? हे बहिनी बैठा, पूजा हुआ ती बे, पूजा कराई लिया, बैठा। हे बड़की अम्मा, अब प्रसादवा खाए के मिली? हाँ, हाँ बहिनी, अब दाल, भात, रोटी, बरा, पूड़ी कुली खाए के मिले। आहा, तब तो मजा आ जाए। का करे बलाए हो बूढ़ी? बैठ जा भाई, बैठ जा, बैठ जा, पूजा करावे के बा, पूजा करे के ताई बलाए है। लिया बहिनी, बरुआ अरुआ टीक दिहन, अब लावा धरती माई के टीक दी, तिनची गौनैया गाय दिया। हाँ, हाँ, बड़की अम्मा, तू टीका, हम गावत है। टीका हो टीका सखी टीका गणपति देवा के, सब काम सुफल होई गणपति के कृपा से, सब काम सफल होई। टीका हो टीका सखी टीका गणपति देवा के, सब काम सफल होई गणपति के कृपा से, सब काज सफल होई। टीका हो टीका सखी टीका गौरा माई के, सब काज सफल होई गौरा मैया के कृपा से, सब काज सफल होई। जय हो गणेश भगवान की, जय हो गौरा मैया की, जय हो धरती मैया की। लिया बहिनी, अब टिकना उकना टीक टाक दिहन, अब चला डौरा उठावा और लइके चला। अब करे मोटकी, डौरवा कहाँ बाय? अरे मोरी मैया रे, गुठला बहिनी से कहन बहिनी डौरवा लाई आवा, डौरवा ही नाई लाइन अबहीं ले। हमरी जाति चार बात अब्बे और सुने जी भौजी। अरे बहिनी, बैठ के ही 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 ना करा, लइके आवा डौरवा, नाहीं अब्बे बूढ़ा गरियउबे करिहे हमका। लिया अम्मा, आइगा डौरा। यतनी भुलनी मेहरारू त हम दुनिया में कहूँ देखे नाई रहन, यतनी भुलनी मोटका हई। अच्छा बस करा अम्मा, तू तो और हरदम हरदम बोलती रहत हो। हैं, पूजा पाठ करत के ज्यादा बोले के नाई चाही। वैसे तहार सहुरवा बा मोटका त का करी, बोली ना। अच्छा आवा बहिनी, सात सोहागिन सब जनी पकड़ा, उठावा डौरा। आवा बहिनी आवा, आवा डौरवा पकड़ा, उठावा, लइके चलत जाए। ए चंपा दीदी, तू खबा वाला डौरवा लइ लिया, हम बन्हरौना वाला लइ लिया थई, ऐसे बल्टी में पानी लइ ली। हे बहिनी, हे पतरिया जरूर लइ ली, ना लड़िकवन के तुम देबू खाए का। हाँ, हाँ भौजी, पतरी वतरी हम भर के धरे है बरियावा में। अब बहिनी गिलासवा लइ ली, गिलासवा, ना पानी के तुम पीहैं। हाँ, हाँ भौजी, गिलासवा धरे है। हे बहिनी, करछुलिया धइ ली, ना के तू लाई खबावा देबू लड़िकवन का। हो देखा, करछुलिया तो धरबे नाई किहन। अच्छा जा लपक के लइ ले, ही बर्तन में बाटे करछुलिया, वही डौरा में धइ ले। आवा, आवा बहिनी, निहुरत जा, निहुरत जा, उठावा डौरा। अरे गौते नाई रे मेहररुआ, का तलवा पहुँच जाबा तब गौबा? हाँ अम्मा, देखत तो हयू, एको जनी गौती नाई है, अब केहू जाने न पाए कि इनके खिया बन्हरौर सरुआवे जात हई। अरे तो तू का करती है बहिनी, गौती नाई? गावा हो ललका जीजी गावा, कढ़ावा हम पुड़िया आऊ बब्बे। गहिर नदिया हो गहिर नदिया, पनिया हलकत आवै। गहिर नदिया हो गहिर नदिया, पनिया हलकत आवै। बन के सिर पे वो मौर सोहै, बन के सिर पे वो मौर सोहै। बचाउ मलिया हो बचाउ मलिया, मौरी भीजै न पावै। बचाउ मलिया हो बचाउ मलिया, मौरी भीजै न पावै। गहिर नदिया हो गहिर नदिया, पनिया हलकत आवै। गहिर नदिया हो गहिर नदिया, पनिया हलकत आवै। अरे बढ़े रहा अम्मा, बढ़े रहा तिनची जल्दी जल्दी, अबहीं बड़ी दूर जाए के बा। हाँ अम्मा, तिनची जल्दी जल्दी चला, अबले मारी आफत किहे रही, अब चली नाई पावती है, हाँ नहीं तो। अरे चुपाई मारे रहा बहिनी, ज्यादा बोला ना, नाहीं बूढ़ा यहीं रिसियाई जइहें रहिहै में। लिया ले, एक कड़ी गाय के तब के मुँहै बंद होई गवा। अरे गावा ललका जीजी गावा, नाहीं बूढ़ा अब चिल्लाइहैं तोहिन का। दुल्हे के माथे वो चंदन सोहै, दुल्हे के माथे वो चंदन सोहै। बचाउ सोनारा हो, बचाउ सोनारा, बिंदिया भीजै न पावै। बचाउ सोनारा हो, बचाउ सोनारा, बिंदिया भीजै न पावै। गहिर नदिया हो, गहिर नदिया, पनिया हलकत आवै। गहिर नदिया हो, गहिर नदिया, पनिया हलकत आवै। अच्छा हे जीजी, अब कहाँ लइके चलबू बन्हरौनवा सरुआवे? जौने तलवा में तो तलवा दुआर होत रहा, वहमा तो सब खेत हुआ तो बोई दे हैं, देखत है गोहूँ वहूँ बोवा बा। अरे चटकीला जीजी, तू हुआँ कहाँ पहुँची गयू? हुआँ थोड़ो टीके है इन तेलवैया, तेलवैया तो सगरवा पे टीका बाय। सगरवा पे? अरे बहिनी, हम रहबै नाई कि हम तेलवैया एक दिना तो का जानी। अब बहिनी, अब कहाँ के जात है हुआँ तलवा में? अब सबही तो जात है वही सगरवा पे तेलवाई टीके। हाँ, अरे जब गलिया ही नाई रहि गए, सब जतना ताल तलैया रहा, कुल जोताए जोताए गोहूँ बोवाई लिहिन, तब का हुए? अउ उहो जानत है चटकीला जीजी, सगरवा पर नाई गल्ली बाटे, वह चारी वारी पानी भरा बाटे, वही मेड़िया मेड़िया तिनची तिनची गल्ली बाटे, वही जाए जाए खोद खोद सब आपन करथिन। आई हुए बहिनी, करमठवा करे से मतलब बा, तिनची जगहिया मिल जाए, वतने बहुत बाय। हाँ, अब इहे पंचायती करियो सब जनी, गौनई वौनई ना गाई, एक्कौ की गाई बजाई तिनची। गौती ना रे मोटकी, गा। लगायो बना तुलसी, लगायो बना तुलसी, तीरे तीरे। लगायो बना तुलसी, लगायो बना तुलसी, तीरे तीरे। पूड़ी कचौड़ी कई जेवना बनायो, पूड़ी कचौड़ी कई जेवना बनायो। जेववई छोटी ननदी, जेववई छोटी ननदी, अब जंगलवा नाघिन गयू, अब कहाँ केतनी दूरी बा सगरवा? हाँ अम्मा, पहुँचइन वाली है। अरे तो मोटकऊ गउतू ना, काहे मुँह बंद कइली? झांझर गेड़ुआ गंगा जल पानी, झांझर गेड़ुआ गंगा जल पानी, घुटवई छोटी ननदी, घुटवई छोटी ननदी, धीरे धीरे, घुटवई छोटी ननदी, घुटवई छोटी ननदी, धीरे धीरे, लगायो बन तुलसी, लगायो बन तुलसी, धीरे धीरे, लगायो बन तुलसी, लगायो बन तुलसी, धीरे धीरे, लौंगा इलैची कई बीरा लगायो, लौंगा इलैची कई बीरा लगायो, कुचवई छोटी ननदी, कुचवई छोटी ननदी, धीरे धीरे, लगायो बन तुलसी, लगायो बन तुलसी, धीरे धीरे, लगायो बन तुलसी, लगायो बन तुलसी, धीरे धीरे, फूला हजारी कैसे जा लगायो, अरे फूला हजारी कैसे जा लगायो, सुतवई छोटी ननदी, सुतवई छोटी ननदी, धीरे धीरे, सुतवई छोटी ननदी, सुतवई छोटी ननदी, धीरे धीरे, लगायो बन तुलसी, लगायो बन तुलसी, धीरे धीरे, लगायो बन तुलसी, लगायो बन तुलसी, धीरे धीरे। अरे अम्मा, अबहीं केतनी दूरी बा सगरवा? अरे अब कहाँ केतनी दूर बा हो, वो का न देखात बा। हे, यह बगियावा नाघा, वह जान लिया सगरवा आइगा। अरे जीजी, आइ तो गयू सगरवा पे, अब कहाँ जाती है? अरे हाँ, तो रे मोटकी, पहुँच तो गयन। चला उतारा डेउरा वउरा, और सरुआवा आपन बंधनउर।